तो कुछ नहीं दे पइहैं, जान ले, पइहैं तो खुदे खाइ लेइहैं, जौन आदमी है। ए भगत, अब ज्यादा होता है, कम बोला कम, ठीक है, नाहीं जौन आते ना, तो नामो निशान। अरे तो के? जीतबे ना। कुछ गलत कहे का? हमका काहे खेलता बे? कुछ गलत कहे का हम? अरे जौन नामो निशान मिटाई दे कहता। मिटाई दे ना कहा जात रहे यार, बनाई दे। अच्छा, अच्छा, ठीक है। चलो ठीक है, हमारा नामो निशान बना देबे। एक इनके नामे के एक चौराहा, एक तिराहा बनी। अरे तो यार, इस तरह थोड़ी बनत है यार, शहीद होत हन तब बनत। का लखत के हम शहीद होइ जाए, हैं? के है हो? काहे इतना तउआत आवत हा तू? अरे तउआत नाहीं ना, ये जान ले आज हमारे ना गर्व से सीना चौड़ा होइ गया बा। कबे? हाँ। गर्व कैसे सीना चौड़ा होत बे? अरे जानता है, आज हमका एक नए पार्टी में ना अध्यक्ष बना देहेन। कहो, कौन पार्टी है यार? अरे यार भैया, नई पार्टी बनी है, अबे चारे दिन भा बने, कॉकरोच जनता पार्टी। बस ससुर के नाती, अरे मुर्गा बकरा पार्टी बनावता तब चलत ही, कॉकरोच कब से पार्टी में चले लाग यार? अरे यार भैया, तू समझत नाहीं ना। अब जैसे देखा, बड़ी बड़ी पार्टी बनी है इलेक्शन में। हाँ, हाँ, हाँ। वैसे इहो एक पार्टी बनी है, कॉकरोच जनता पार्टी। हाँ। होमक हम अध्यक्ष है। अच्छा, तो का करे थे आप? होमक का करे खोज जानता है? हाँ। हमरे पार्टी में जुड़बे कि नाहीं, बताओ पहले तो। काहे कम अरे, पहले ओकई बतावा पूरा सिस्टम, तबे जुड़ब कि पहले न मुँह बाए रही। अरे यार भैया, होमा जान ले ना, जैसे तू पढ़ा लिखा गाँव के नंबर 1 बेरोजगार है। हाँ, हाँ। और दूसरी बात तो एकदम आहदी बाटे। हाँ भाई, यही तो यार। हाँ, और चौथी बात, तीसरी बात, तू बड़का फोन चलवैया बनत है। हाँ, हाँ, चलाई। ना? ताहे जौन अटे कतो आवे जाए के मन ना है कहा। ना, कतो ना, घर दुआर छोड़े के मन ना है। और तो और देखत है, जेतनी परीक्षा होत पहले लीके होइ जात है। साला पता नहीं कहाँ से यार लीक होइ जात के साला छेद देत है यार। अरे यार, हमारे कहा मतलब छेदे से ना लीक होत राजू। तब? ई वैसे लीक होइ जात, कोनो जौन है वेबसाइट पे डाल देते ना, अफवाह उड़ा दे, ये साला पेपर लीक हो गया। अब जैसे जौन अटे, कितना जौन अटे युवा लड़का और लड़की जौन अटे भविष्य खराब होइ जात है। हाँ हो तो भाई, एक बार जे जान ले पढ़ाई करत हन बेचारेन, अगर फेल होइ जात हन, दोबारा जान ले उनका पढ़ाई के पैसा ना रह जात। ये बिना उनका महतारी बाप कैसो कैसो कई के जान ले उनका पढ़ाई लिखाई रहत हन। हाँ, तो यह सब जौन आते ना, जौन भ्रष्टाचारवा होत है देशवा में ना, हाँ। ये सब जौन आँख खोले बिना ई पार्टी बनी है कॉकरोच जनता पार्टी। हाँ। और हम अपने विधानसभा के ना होके अध्यक्ष हई। अच्छा। हाँ। तो एमा हमार कौन फायदा हो? अरे फायदा ये है, पार्टी ज्वाइन करा, अपने हक के ताई लड़ा, और जौन आटे पार्टी का अगर न्याय मिले ना, सबके जौन आटे रोजगार मिले, बढ़िया बढ़िया आरक्षण मिले सबका। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, है तो ठीक है ठाक फायदा यार। फायदा बहुत है, हम तो कहते हमरे साथे चला बहिने, नारा लगावा, कॉकरोच पार्टी जिंदाबाद। पगला गया का? नारा हम ना, हम पैंट यार पहनी थे यार इस तरह। अरे यार, हमार कहे के मतलब जैसे का होत है, बोलत है खूब तेज तेज, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे, वो तो जिंदा है, ये है यार तू। अरे यार भैया, तोहका का समझाई यार, हम तो पार्टी पकड़बे कि नहीं हमार? अरे, तो कहाँ से पकड़ब भाई? अरे यार, मतलब हमार साथ देबे कि नहीं तू? हाँ, देब। हाँ, तो ठीक है। अब जौन है तो तनी विधायक वाली फीलिंग आवे हमरो ना, बढ़िया पहिन ले कुर्ता पैजामा, चल के पूरे गांव घूम के जौन आटे नारा लगाई दे, कॉकरोच पार्टी जिंदाबाद। भाई, अगर ई सब करबे ना, हाँ। रातों रात तोहार किस्मत चमक जाई। हाँ भाई, अगर हमार किस्मत चमक जाए तो ठीक है। ए बिना राती में यार हम देखाइत ना है। करिया ही। अरे यार, हर बातें मजाक करता है भाई, तू हम सीरियस है। मजाक, बताओ। मजाक नाहीं करता यार, हमार मेहररुआ हमका हेरिन नाहीं पावत। ई तो हंस दे तो दांत तनी दिखाई गया था तो जान। चला ठीक है, सबसे पहले अगर हम जीतब ना तो तोहरे मूड़े में ना उ जौन अटे जैसे जुगनू के पीछे लाइट सेट रहत, हम तोहरे मूड़े में सेट कराई देब। हाँ, हाँ, ठीक है, तब तो जौन जाब उजाला ही रहे साला। हाँ, हाँ। हाँ। चला ठीक है, हम कपड़ा बदल के आवत हई, यहीं हमार इंतजार करा। हियाँ इंतजार करी कि अउ कतौ? अरे चाहे सड़किया पे मिल जाए यार। ठीक है। और एक चीज, का? दो चार मनई इकट्ठा कइले जना लागे हम अध्यक्ष बन गया ही काकरोच जनता पार्टी का। हाँ, चार आदमी इकट्ठा कइली, हमार जौना नंबर है काट दे, ये इस तरह ना हो पाए। अब देखा तू करे लन थाई, हम जान ले तोहका ना एक आँखी से देखब भाई हम, पहले तोहरे काम होवा करी। अरे, इस तरह जिन बतावा, हमका पता चला भा हमार तीसरे नंबर पर लगाए दे तो फिर तो हम तो लटक जाबे। यार भाई, पहिले जौन उहे निहा दिया, गाँव बसा ना लुटेरा पहिले आइ गए, पहिले हेमा जौन आटे जब के मेहनत करा। हाँ। ओइसे तू अहदी है। तो अहदी है, मेहनतिया कहाँ होए? यही सब के तहत पार्टिये बनी है, जौन देखात ना है बा केहू का कि लड़के जौन आटे दिन पे दिन जौन आटे बेरोजगार होत चला जाता है, हियाँ हुआँ भटकत है, कुछ मिलत मिलावत ना है बा। चलो ठीक है, मिलब हम। हाँ। काकरोच जनता पार्टी जिंदाबाद। काकरोच जनता पार्टी जिंदाबाद। काकरोच जनता पार्टी जिंदाबाद। ससुर के नाती लंबी लंबी ज्ञान पेलत हा कि जौन आटे युवा के जौन आटे आगे बढ़ावे क्या है, का करे क्या है, दुनिया भर के कानून बतावत हा और रोडे पे गुटखा खाए थूकत हा, ये अच्छी बात ही आटे? अरे यार भैया, अबे नई नई पार्टी ज्वाइन करे ही यार, अबे भौकाल और रोला जमावे जा यार, मारा पट से पेल ले, जौन बनी बनाई इज्जत रही सब माटी मिल गई यार। ना, केहू देखत ना रहन, बहरहाल, चला, कौनो बात ना यार। अरे, ये तो देखत हन, काहे का अखिया फूट गया है कि मोतिया बिंद हो गया है। अरे, तो सथवई बा अपने। अरे, कौनो भरोसा ना रहा, जान ले, पार्टी में केहू चुगलखोर रहत हैं। हाँ। बतावा ले, पेल ले, देखा दिमाग हिल गया, पता लाग अगर छोटे दिमाग में लाग गया हो तो पता लाग हमका मेंटल खाना भेज देना आगरा। तो कौनो बात ना, ना हम ज्वाइन कर लेब ना पार्टी, विधायकी लड़ लेब। का बताई हम, कैसे कैसे लोग हमरे पार्टी में। चलो नारा लगाओ, काकरोच जनता पार्टी जिंदाबाद। काकरोच जनता पार्टी जिंदाबाद। काकरोच जनता पार्टी जिंदाबाद। काकरोच जनता पार्टी जिंदाबाद। नमस्कार। नमस्कार। का बे, ई कौन भेष बनाए ले आते? भेष ना बनाए भैया, अब देश बनावे के चक्कर में लगा ही हम। हमका टिकट मिल गया है जौन विधायकी के। तोहका टिकट मिल गया? और का। कौन पार्टी से बे? भैया, काकरोच जनता पार्टी। ई कौन पार्टी है? पहले थूक दे ऊपर, ओकरे थूकत है बार बार। हाँ, अब बतला। कौन पार्टी ई अटे हो, कब बनी? अरे भैया, केवल अभी 4 दिन भए बने। और जानता है, इतना बढ़िया हमार जौन काम वाम देख के ना, तुरंत विधायक के टिकट दे देन, कहेन जा अपने क्षेत्र से लड़ा। हाँ, हम कही कही पहले जान ले तोहरे काम कराउब, हमरे साथे रहबे तो। तब तो फिर हमरो कराए दे यार। बिल्कुल कराउब, पर ये पार्टी में कंडीशन और शर्त बाटे। कौन कौन शर्त, बतावा? पहला काम तो तू जौन आटे मोबाइल दिन भर चलावत होबे। नाहीं, मोबाइल तो ना चलाई, तो वही 5 मिनट समय मिला रहा, वह बैठ के चलावे लागे बस। अच्छा, अच्छा। दूसरे नंबर तू पढ़े लिखे में बड़ा तेज होबे। नाहीं, पढ़े लिखे में एको तेज नाहीं, भोच्चड़ हई हम। अच्छा, तीसरा नंबर कहो तो मेहनत उहनत करत है कि नहीं? बहुत मेहनत करी थे। अबे का होगा, 2 बिस्सा खेत गोड़ के आए सवेरे। कहो, पर तोका ई सब काम बंद करे के पड़े। दिन भर मोबाइल चलावे के पड़े और खटिया के जौन आटे पावर तोड़े के पड़े ओलन के, और तो और मेहनत के काम बिल्कुल ना करे के पड़े। पगलान, यह करत हैं? हम कुछ ना कहब, हम कुछ ना कहब। ये बताओ तो बेरोजगार बैठा, एक नौकरी सौकरी मिलवाइए ना, और हम का बजे चली हम पलंग तोड़ी बैठ के आए, और कौन काम न करी? जौन कहता हमरो कमवा कराए दे है ना। हाँ। कौन काम को बात कहता जानता है? कौन? जौन आदमी मर जात है ओकरे बाद होत। का बोलता बे? अरे जौन सही बोलता है, का बोलता है? नहीं भैया, वो सब काम ना होए भैया। ये पार्टी मतलब जौन आता है ना, बनाई गया है, जौन सबके यहाँ खोले बिना देखा चिता न पार। हाँ, हॉस्पिटल खोली है। आँख खोलबे ना, सबका अनरवउबे ना। डॉक्टरी करे ना आई है। हाँ। यार, तोहका पार्टी जौन आटे तारीफ करे का है यार। अच्छा, तारीफ करते भाई, आँख खोली है, आँख खोली है। हाँ। मतलब हमका चोन्हर समझे यहाँ? अरे नहीं बे, वो तो हम आइए हैं। हाँ, तो तू चोन्हर है ना, हमका चोन्हर ना समझा। अरे चला यार, एन ज्वाइन ना होइए, जानता है। हाँ। हाँ। जान लो भैया, करोड़ों का ऑफर ठुकरावत है, मौका बा, एक हाथ पकड़ लेबे, जिंदगी में ना छोड़े ई पार्टी। चला। ना भैया, तू जा। काकरोच जनता पार्टी जिंदाबाद। काकरोच जनता पार्टी जिंदाबाद। काकरोच जनता पार्टी जिंदाबाद। काकरोच जनता पार्टी जिंदाबाद। नमस्कार। कहो, कौनो चिकवाही करता है का, लुंगी उंगी लपेटे? यार देखत है, ये यार गाँव जले वाले, तू पोसी बोलत है यार। भैया विधायकी लड़त है, टिकट पाए यही विधायकी का है। देखा, जब हम प्रचार प्रचार करब कब तोहरे साथे, हमका से का कुछ गर्मी में ठंडा पानी या चाय या समोसा खवावा जौन आटे, तबे चल पाओ। कहो, दूसरे प्रचार में जुटा बाटे, इनके वैसे मुँह सुखाए, नेनुआ भात हाथ एकदम। पगला ना, काकरोच जनता पार्टी से आए। कौन पार्टी, हम तो आज तक जनबे न भए। भैया, नई पार्टी बनी है, नई नई, 4 दिन भा जौन आटे, और हमका होमक विधायक चुने हैं। विधायक अबे चुने ना बाटन, टिकट मिला है विधायक, कैसे कहबे फिर तो होई। काहे तोहरे मरचा लागत है यार, जान ले हम विधायक बन गए यार, वो पार्टी के। कबे चुनरवा है, ये बताओ। हाँ। इलेक्शन में ना आया भाई, कहाँ से तोका विधायक का टिकट मिल गया? अरे यार, ये पार्टी का अध्यक्ष है भैया, महू जान ले, पार्टी में चुना गया ही। हाँ, हाँ। चुना से। वही लायक तू है यो। यार, तू सब का बताई भाई साहब, हम ये जान ले अकेल प्रचार करे हो तो अकेल जीत ले। अरे तो फिर कौनो दिक्कत ना, ना हमका सेक दे दा, आज के दिहाड़ी हमसे जाई। अरे हाथ उठाओ, हमरे लायक है, 2 नंबर जाई। अरे समझा करा यार पहले बात। अरे ता सारन। देखा था। डिब्बो में छेद कइ दे हैं कौनो। तोहार किस्मतिया छेद दिया भैया। हमार ना छेद दिया किस्मत के। हाँ। ये इनका शकल जौन देख लेन, आज जौन थोड़ा। कहो, हमरे शकल में बताओ, कोनो कमी है? अरे, हम करा। नहीं, कोनो कमी है, तू देख के बतावा। ना यार, बताओ तो, डब्बा छेद होइ गया, भा, हमका देख लेबे तो फिर हमको और दिक्कत होई। अरे, बता देता हूँ, काकरोच पार्टी, जौने कबो नामे निशान हम ना सुने। अरे भैया, अब सुनबे, अब की बार काकरोच जनता पार्टी की सरकार, ठीक है? अच्छा। अगर पूरे जौन आटे इर्द गिर्द नाम ना लहरा दिन, तो हमारा नाम चौनर ना है। चला ठीक है, फिर 10,000 दे, आज पार्टी हो फिर। गाँव बसा ना लुटेरा पहले आ जात न यार, ये हमका लागत खराब। अबे जौन आटे हम कदम रखे ना जौन आटे चुनावी क्षेत्र में, तो 10,000 दे पार्टी हो। तब का प्रचार करता है? का तो हमका से एक समोसा तो मिलते ना, तो का 10,000 देई। ना, सबका सब मिले, समय आए मिले। हाँ, पहले बात तब तक भूखे मरत रहा ऐसे। अरे मरता यही भाई। अरे। जान ले, पैदल चलत चलत कऊ जगह प्रचार करे। यार सुना, अगर न चलत होते तो अभी तक अपने मोबाइल के 1.5 जीबी डाटा खत्म कर डाए होते। अरे कम से कम मुकेश अंबानी अमीर तो होते न। हैं? कहो। और का? तो अरे यार, ऐसा काम करा जौन आटे ना, हम तो सबके अमीर हुआ जाए। तो एक काम करा, जौन मुकेश अंबानी जौन डाटा देते न, वह डाटा तू दे। अरे अपने यार। मोबाइलिया से। हाँ, और का दे? वाईफाई लगवाई दे। ये कुछ नहीं दे पाई, जान ले, पाई तो आप खुदे खा लेंगे, जौन आदमी है। ए भगत, अब ज्यादा होता है, कम बोला कम, ठीक है? नहीं जौन आटे ना, तो नामो निशान। अरे तो ये के? जीतबे ना। कुछ गलत कहे का? हमका काहे खेलता बे? कुछ गलत कहे का हम? अरे जौन नामो निशान मिटाई दे कहता। मिटाई दे ना कहा जात रहे यार, बनाए दे। अच्छा, अच्छा, ठीक है। चलो ठीक है, हमारा नामो निशान बना देबे। एक इनके नामे के एक चौराहा, एक तिराहा बने। तो यार, इस तरह थोड़ी बनत है यार, शहीद होत हन तब बनत। काल हट के हम शहीद हो जाए, हैं? नहीं, गलती हो गई भैया, गलती ना हो गई, जितना जल्दी निकल रहा, दोबारा प्रचार हमें लगे आए जिन करे। अरे चश्मा ना तो टूट जाए। हट।